छोड़। मूड खराब उराब नाहीं है, चाहे तू जहाँ जात रहबा, हमहू संगे चलब, चाहे हगा मूता बंद सब कइ देबे तहार, समझ गए? माने अब तई हमार हगा मूता बंद कइ हाँ, देबे? सब बंद कइ देबे, जहाँ जहाँ तू जाबा, हमहू संगे चलब। तोहरी के नाई हम रहे ने, हमरे बगलियो ही रूमवा में मेहररुआ हमार रहे, और यहाँ बगलिए रूमवा में दो ठो पतोह रहे, सेक साक के लम्मा होइ जाई। का काका, काकी कुछ नाहीं बोलत रही? अपने पति के समझाई ले, नहात के समय हमें खिड़की में से छुप छुप के देखत ही। और मोक्का हम बड़ी बड़ी आँख लइके ऐसे देखत रहे कुछ कुछ वखी नाई। तब आई देख लेहस और गई बताए देस, तब तो मैटरवे गड़बड़ाई गई। हाँ, हेलो मम्मी, कैसे हऊ? ठीक त नाहीं देखात हऊ। ई कैसन तार अखिया देखात ताटे? का भवा तारे अखिया में? एकदम बिलारी के जैसा बड़ा बड़ा देखात ताटे। ऑपरेशन नाहीं कराऊ का अपने अखिया के? अरे तू पैसा बिदा काहे टेंशन लिए रहू? तू कहे होतू त हम पैसा तोहके देइत न, कहूँ से त व्यवस्था कइके तोहके देबइ करित। अरे तहार बिटिया रहे, एतना त कइ सकी थी न। ठीक बाटे, आज हम संझा भरे में पैसा व्यवस्था कइके हम भेज देबइ, और ऑपरेशन अपने आँखी के कराइ ले, और कौनो कंजूसी मत करे। अब सही नाहीं त हम तोरे हियाँ आउब न, पक्का। भगवान कसम, हम तोरे हियाँ आउब न, और ऑपरेशन ते अपने आँखी के कराइ लिहे। वैसे अम्मी, तोरे पेटवा का हाल बाटे? जौन मोतियाबिंद भा रहा, उहो के ऑपरेशन ना कराए होबू। तू ते अपने सेहत के रच्चो ध्यान ही नाहीं देत हऊ। ए दीदी, कान खोल के सुन ले, नाहीं त हमसे बुरा केहू होए न। चल ठीक हो मम्मी, रखत हई, संझा के फोन कई से बतियाबे। का बा छोटका? अपने पति के समझाई ले, नहात के समय हमें खिड़की में से छुप छुप के देखत ही। ले, तारे कमीन रहा, तोहऊ चली आऊ। यही बतिया नीलेश के मेहरारू कहि गइन है, यही बतिया अरविंद के मेहरारू कहि गइन है। का हमार मनसेधू सबके देखतई बाटई, का हमार मनसेधू छिनरा बहत रहउ का? तहार दीदी मनसेधू कुछ भी होए करब, हमें नहात के समय देखेन त पूरा गाँव इकट्ठा करवाई के कुचुम्बर निकलवाई दी। अच्छा, बड़ी आई हऊ। सब जने के हमार मनसेधू देखतई बा, ओनहु वही कहीं हमरे मेहरारू देखता, ओनहु वही कहीं हमरे मेहरारू देखता। का हमार मनसेधू एतना खराब होइ गया बा कि सबके मेहरारू के देखतई बाटई? का हम ओकरे लिए अच्छी नाई है का? दीदी, हम नाई जानती, तू अपने पति के समझाई ले बस। अच्छा, चला, जाबू कि नाही? हे भगवान, हमार त एतना मुड़वा खराब होइ गया, पूरा गौना हमके ओरहन सुनात सुनात ना एकदम पागल कइ देहे बाटे। का बताई अइसन मनसेधू के कि कहूँ जाए देखे, कहूँ जाए देखे, कहूँ के मेहरारू देखे, अइसन मनसेधू के त का कही, कुछ कहतइ नाहीं बनत बाटे। आज आवे दे, अगर ई बात सच निकल गई ना त पक्का उनके एतना खूनब ना कि उनका नानी याद आई जाए। बहुत तेज भूख लाग बा, खाना लियाओ रे। अरे त खाना मांगत है, एकदम ना सुनत का? तोके खाना ना या कुछ लिया के देबे? और का देबे? खाना मांगत है, का हमका ईटा पाथर देबे का? तब ईटा पाथर लिया के देबे। ई का बात बे, खाना मांगत है, ईटा पाथर देबे? अच्छा, ई बतावा, काहे नीलेशवा के मेहरारू तू देखत रहे? कवन नीलेशवा के मेहरारू के हम देखब? अइसन बोलत है, जाना जनबई नाहीं करते। हम केहू नाहीं जानित। तब आइत रही नीलेशवा के मेहरारू ओरहन लइके, कहे कि हम नहाइत ही त हमके खिड़की से देखत ही। पागल है का? ओकर मेहरारू नहात रही, हम खिड़की से देखब? हम ई सब काम नाहीं करी। का तै हमार मेहरारू नाहीं है का? अरे हम तहार मेहरारू हई, त एक जने रहा ठीक बा, दू दू जने अही ओरहन ले, वो कहीं हमके देखत, वो कहीं हमके देखत, तो देखत होबे तबे न कहत हईन। देख, ऐसे बात नाहीं है, हमरे बहुत तेज भूख लगा है, जे तै पहले खाना लेके आओ, जा। खाना वाना आज ना मिले, पहले सच बात बतावे। ए भगवान, अच्छा सुन, देख, हम जात रहे रास्ता से, और जैसे हुआं पहुँचे, वो नहात रहिन, जैसे उनकरे सामने पहुँचे, कहत हन, "के हया हो?" उहे पीछे मुड़े, गलती से लखाई गई, बस। तो कैसे तू देख दे है? तू रुक नाहीं सकत रहे 2 मिनट? ए भगवान, अच्छा बताओ, का हम जानत हई का वो नहात हईन? अरे तो जब देखा है कि वो नहात रहीन, तो 2 मिनट रुक गया होत है। का हम अच्छी नाहीं है कि नगर नाहीं लागी, तू सबके मेहरारू के देखत है। देख, अब हमार मूड खराब होता है, तो मूड जिन खराब कर, छोड़। मूड खराब उराब नाहीं है, चाहे तू जहाँ जात रहबा, हमहू संगे चलब, चाहे हगा मूता बंद सब कइ देबे तहार, समझ गए? माने अब तई हमार हगा मूता बंद कइ देबे? हाँ, सब बंद कइ देबे, जहाँ जहाँ तू जाबा, हमहू संगे चलब। यानी आज से हमार बाजार, हाट, घूमब सब बंद होइ गया? हाँ, सब बंद होइ गवा। अच्छा, ई बताओ, खेते कइती जाइ सकित कि नाहीं? हाँ, खेते कइती जाइ सकत है। और ताले कइती? नाहीं, ताले कइती नाहीं जाइब। ई का है? खेतवा के बगलिए तलवा है। अच्छा, चला ठीक बाटे, चला जा। हाँ, चल ठीक है, अब हम जात ही घूमे, अब खानवा न खाबे, आउब तबई खाबे। जा तई खाना देख, हम जात ही अब घूम के आउब खेते से तबई खाब। जा। एक त हमहू कजनी कवन मटर बोइ दे है, का करे एकर जवानी चढ़े त एतनी बड़ी बड़ी फरे। एसे त भल हम उर्दी बोइ दे होइत, समय लगर होइ जात चाँप के ने, दालउ खाइत, भले पोंकित कउनो दिक्कत नाई रहे। दवाई लेहे जाए, दाल खाए जाए। का करबा, देखत ही यहाँ दाएँ। का बचवा, देखा कि नाई? हम जानत है, लजात है बचवा। लजात हो त हमरे कनवा में फुसुक दे, हम खुदे समझ लेबई। काका हो, अगर हम तोहरे बताए से चलब न, कौनो दिन इतना लात जूता धुना जाब न कि हम खुदे न पहचान पाउब हम के हई। अरे यार बचवा, का बतिये भा बतउआ? काका, तू कहा नीलेशवा के मेहरारू के रहन सहन नाई ठीक बाटइ और अरविंदवा के। आ गए हम देख लेहे और उ गुजरी आई हमरे घरे बताई देहेस, हमार मेहरारू समझ ला खाना पीना चढ़ गई, ऊपर से नीचे तक एकदम गरम होइ गई, दिमाग खराब होइ गई। वैसे बचवा देखे कि नाई, ओकर देख पाए कि नाई? का काका, नहात रही, वह देख लेहे सब। जानत है, नहाए के जैसे बरवा ऐसे झटकेस और मोक्का खम बड़ी बड़ी आँख लइके ऐसे देखत रहे कुछ कुछ कि नाई। तब आई देख लेहेस और गई बताए देस, तब तो मैटरवा गड़बड़ाई गई। वैसे बचवा ओकर रहन सहन ठीक ना रहा होए, एक काम कर, तोरे लिए एक खौर जुगाड़ करे है। काका, तू आपन जुगाड़ अपने जाए खूंटी में टांग दे, हम तोहरे जुगाड़ से चलब न। एक त हमार मेहरारू पहले से गरमान बाटे, अगर जान जाए अब केरी कौनो उल्टा सीधा काम करे हन न, हमका पक्का है चाँप के मारी डाले, हम तोहरे जुगाड़ से ना काम करे। दे ससुर, तू अपने मेहरारू से डेरात है? तोहरी के नाई हम रहे ने, हमरे बगलिए ही रूमा में मेहरारुआ हमार रहे, और यहाँ बगलिए रूमा में दो ठो पतोह रहे, सेक साग के लम्मा होइ जाई। का काका, काकी कुछ नाहीं बोलत रही? दे ससुर, जब तोहरे काकी के पता चले तब तो बोलही कि ऐसे ही बोलही। बात तो सही है। माना के परे काका, तू बहुत इंटेलिजेंट है। अरे ससुर, ओका छोड़ा, अबई करे त हम कजनी का का कइ दी, लेकिन सरवा अंटिनवई नाय खड़ा होता, यही के नाते कुछ नाय कह पाए। मतलब काका, तोहार नेटवर्क नाय पकड़त है? हाँ बचवा हो, नेटवर्क वही नाय पकड़त। वैसे काका, का तहार जुगड़वा रहन बतावा? अरे बचवा, बोलते ही मान त काका के ऊपर भड़क गया, आया ना वही लाइन पे, तो कान खोल के सुना। जवन अपने मंदिरिया के लगा खड़ंजो ना आई गया बा, जब पक्की सड़क ही छोड़बा, हाँ। वही मोड़वा पे मंदिर बा। हाँ। एक मेहरारू बा यार, उहू के रहन सहन सही ना आई ने। जान ल ने, अगर ओकरे सामने 500 के नोट गिना एक बार निकाल के, जान ल ऐसे तोहार गोड़वा पकड़ घिसियावत लई चली जाए अंदरवा। का काका, अगले जमाने में भूत ऊत रही क्या? नाही बचवा, अब तुम्हें इतना खोल के हम ना बताउब ना, समझत होबा खुदई केथा बरे अंदर लियाई जात है। अच्छा, वैसे काका, तोहका कैसे पता भी सब? अरे बचवा, अब काका के सिखउबा, ई सब हम पहिले ही कह चुका बाटी। लेकिन बचवा, एक बात बा, हमरे साथे गद्दारी जिन किहा। जान ल, तोहार इतना काम करावत है ने, हम वहाँ संझा के 70 वाली एक देवाई दे है, हमहू पी के 12 घंटा लुंड रहबे। का काका, अच्छा ई बतावा, आज तक हम तोरे साथे गद्दारी करे हई? नाही बचवा, गद्दारी नाई किहा त ऐसन बात काका केहू बतउबो नाई करतेन। हाँ त काका, यही से हम तोका अपन गुरु मानित है, जानत है न? हाँ बचवा, ई तो बात सही है। हाँ, तो सुना, जानत न, मजे के समय होइ गया है, अब जानत है न, मेहरारू हमार पहले से गरम है। हाँ बचवा, ई तो बात सही कहा था। सही है न? हाँ। तब न, जा तू घरे, खाना खा, और हमहू जात ही घरे, हमार मेहरारू खाना निकालते ही होए, खाई के हम पीछे वाले रास्ते से उहीं ताले वाले खेते मिलत ही, उहीं आवा, तब चला जाई। हाँ, वही बबुराही वाले मिला। हाँ। तब हम तू आराम से बिरहा गावत लाठी लेके ओकरे दुआरे पहुँचत ही। हाँ, ठीक है काका, ठीक है। चली चला, ना? हम मोहारे ओकरे रहब, रखवारी करब। ठीक है, ठीक। चला तब। ठीक है। चली हमहू, ढेर समय होई गए।